तोका अपन प्रेमी ना, अपन पति समझी थी, पति। अरे तोका हम अपन यहाँ तो मेहरारू समझी थी, मेहरारू। हाँ। हाँ। तू बहुत अच्छा लागत है इन्हन बीचन। अरे तुहूँ अच्छा लागत हो। हाँ, वो तो बा। हाँ। कहा था ही जानू? हाँ। हट। अबे तक हम लीलगाय सारेन के देखे रहे, केवल खेते में जाइके सब्जी उब्जी चरत हन, लेकिन सारेन के इतना उ होइक बाटे, अमरूद आइके चर ले जात बाटेन। उनकर गर्दन जिराफे के भाई सारे लंबी लंबी, सूंड फैलाए फैलाए पूरा चर जात बाटेन, मारत बाटेन, हमरे अमरूदे के सत्यानाश कइ देत बाटेन। ए रे, ए, हियाँ कहाँ चले सारे? जाते बाबू ससुरारी। सारे अबे तोर बियाह नाई भा बाटे, कहाँ ससुरारी जात बाटे? अब बाबू तोरे ससुरारी जात ही। अरे सारे उल्टा सीधा ना बोला, ऐसे नाई बोल पे बेटा। बाबू जात बाटे मामा खिए? हाँ वही मामा खिए जात ही। मामा खिए का करे जात बाटे? काम बा मामा खिए। कवन काम बा? अब तोका हम लिख के देई, पढ़ के नक्शा बनाए के कवन काम बा। तहार बाप है, हमें बताओ, ओकरे बाद जा। लड़कन जाते ना गर्मी छुट्टी अपने मामा खिए, तो गर्मी छुट्टी है हमार, हम जाते अपने मामा खिए। तू गर्मी छुट्टी में भैंस चरउबो, मामा खिए ना जाबा। हम भैंस फैंस न चराउब, गर्मी छुट्टी में जाब, एक महीना टाइम मिले बा, मामा खिए बढ़िया से फर्स्ट क्लास हुआँ घूमब उमब, आम खाब, मछरी मारब, ओकरे बाद जब स्कूल खुले तब आ जाब। जा सारे अपने मनमानी भा, जा, जा, जा। और का मनमानी न होई? अब बतावा, 11 महीना में स्कूल रोज झोला उठा के स्कूल रोज पढ़े चला जाई, ओकरे बाद जब एक महीना छुट्टी मिले तो हम घूमी ने। कै दिन पढ़ाई गए तो यहाँ बताओ, कै दिन पूरा 11 महीना हम पढ़े गए ही, इतवार गई, एको दिन छुट्टी नहीं मारे ही। 11 महीना में तै केवल इतवार, इतवार का बाटे पढ़े जाने नहीं आए। इतवार कोचिंग जाई था, इतवार कोचिंग, बाकी दिन जौन है स्कूले में। बाकी दिन बाकी में जाए गुल्ली डंडा खेला सारे, तब ना जाना है। नहीं देखा बाबू, मजाक ना ठीक है, एक महीना छुट्टी मिली बा, अब एक महीना हम जौन है हुआँ मामा खिए रहब, तू एक्को बार फोन फाटा ना करबा, एक्को बार हमका बोलउबा ना। हाँ, जा, जा, हुई अपने नाना के पकड़ के झूला, जा, जा। हाँ, जा, ठीक बा। हाँ, जा, हुई ननियोरे में अपन गाड़ी दर्रा सारे। अब बीच में हमका डिस्टर्ब जिन किहा। हम ना तोहें डिस्टर्ब कर, लेकिन तै हमरे हियाँ आए जिन देखाने परे। हम लौट के आब जब हमारा स्कूल खुल जाए। हाँ, सारे नहीं ते। ठीक है, जाई? हाँ, जा, भाग। जाई? जा, सारे गांड ना उठावा। एक तो सारे लीलगाय परेशान कई डार बाटन, हमार पूरा अमरूद चर जात बाटन, एक तो ई सरवा बाटन ननियोरे भागा बा। राक्षस सारे, आजे फाइल डाल लइके आइ छड़ाई देबै, जितना लीलगाय खई, सब साफ होइ जइहीं। नदी ग्याड़ू इतना पैसा लाई लेहन है, लेकिन खुरपा निक के पीटन नाही। पैसा देहे फायदा ही का बा, जब हमका पथरे खुदे रगड़े के पड़ता है का? रगड़ रगड़ के ना एकदम चोख ही कइ ले, तब जाब घास छोले ना, बढ़िया घास छोलाए। हे दुलहिन हे, का हुआ है? घास ओस ना छोले के बाटे। काहे बरे? अरे आज के बाद ना घास फास जो रोज छोलत रहू ना, ई कुल झंझट बंद करा। लेकिन काहे, कुछ खास बात है का? कुछ खास बात ना है, जानत हू, एक जने के ना 12 बीघा चरी रहा, उहे खरीद लेहे बाटी। अच्छा। हाँ, अब घास ना छोले के बाटे। हम तो घास छोले जा। केस घास छोले जाबू? देखा, आज के बाद ना तोहका कभौ घास छोले के परबे न करे। अब ई कुल सिस्टम हटावा, ई कुल पुराना जमाना क होइ गया। जानत हू, जहाँ जाइत है ना, वहाँ बदनामी होत है, कहिए फलाने के पतोहिए घास छोले जात है। अच्छा, तोहर बदनामी होत है? हाँ। जब हम ससुरे से उतरे है, हमें तीनों दिन सही से नाई भरा हन उतरे, हमें तुरंते खाँची खुरपा थिमा दू, जा दुलहिन घास छोले आवा। और आज तोका बेइज्जती महसूस होता, तब तो बेइज्जती नाई महसूस भई जब नई नई रहे तब। अब जौन है 4-5 साल हमका आए होइ गए, पुराइट होइ गए, तो कहत कि हाँ जिन जगह मर चल को बेइज्जती होए। अरे तो तब ना जानत रहे, तब उतना ना आमदनी होत रहा। अब जवन है देश दुनिया बदल गई, अब तो हमहू तोहू बदल जाई। उ जौन चरी खरीदे है, जब उ खतम होइ जाए, तो अपने खेते में चरी और बरसिंग बोइ देबै। चला ठीक बा, चला घास ना छोले के बाटे। हमका घास छोले जाए का है, समझू कि नाई? आपन दुनिया भर के रीत रिवाज ना अपने लगे रखा, तब तोका रीत रिवाज लगावे लाए रहा ना, जब हम नई नई रहे। अब का लगावत, अब तो पूरा अठ गई, पूरा गाँव जानते फलानो के पतोह जाते घास छोले गली गली मेड़े पे। अरे जब छोलू तब छोलू, अब तो रहाई दे। चुप रहा, अपन काम करा। जा, ना मनबू तो जा, तू काहे ना बड़की घास छोलवैया भई यही है। सरैन जौन है, चीता, बाघ, शेर, हाव हाव करता है, डर के मारा हमार गांड फाटत बा। अबे पता न कहाँ रह गइन, आइन नाई। कहो जानू। हाँ। तू जौन है यहाँ बगिया में आए के अकेला बैठा बात्या, तोरे डर नाई लागत है? केथक डर? अरे हमरे गाँव कौनो मनई है बगिया में हिलते ना है, शेर, बाघ, चीता, भालू, सब पूरा दुनिया भर के जानवर खतरनाक भरा बाटे। हम शेर ना है, हम सवा शेर है, जानता हू, हम डराइत ना है। चीता हो, चाहे बाघ हो, चाहे बिल्ली हो, चाहे चोन्हियार हो, हम केथक डराइत ना है। मतलब तू सवा शेर है? और का, हम का डराइत है, हल्के में लेता हू हमका। पिछली बार एक शेर है ना, जौन है ना, डांट दे, मूत दे रहा। हुआँ ना पिछवारे कोनवा जंगलवा में, वहीं रहा सार, हमका देखे, ऐसे हमरे ऊपर झपटे के पड़ा, ऐसे, हाँ, ऐसे करे चला ना, हमका, "रुक सारे, रुक जा।" ऐसे डांटे ना, सार छल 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 सेरवा मूत देहेस। तो तू बतावत हा, लेकिन डर हमरे लागता। अरे, तो हम सेरे फेरे केथक ना डराइत, हमरे साथे बाटो ना, तू जिन डेरा। चला ठीक बा, ई बतावा। हाँ। आज तू कैसे हमसे मिले चला आया? रोज मिले आवत रहा, तोहार बाबू तोरे पीछे पीछे आवत रहेन। अरे तो आज बहाना बनाए के आई है ना, बाबू को हम कहे जात ही मामा खिया, हमरे पीछे आया हुआ जिन, कहेन ठीक बा, तू टेंशन जिन ला, बहाना बनाए के आई है, आज केहू डिस्टर्ब न करे, आज हमार तोहार इस्टू इस्टू टिंचू टिंचू। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे बाबू ना पूछेन, मामा खिया जाता, सारे चड्ढा पहिने है और गोड़े में चप्पल पहिने है? अब बाबू हमका पगलेट जानत है ना, सोचत हनी सार पागल आए, ई कैसे भी चला जाए। लेकिन तू पागल ना, महा चतुर हा। और का, हम सिर्फ देखाइत पागल, और पागल अही ना आई। अच्छा। हाँ। और सुनत हा? का सुनत है? हम रोज रोज तोसे मिले ना आई पाउब अब। कैसे ना मिले अबू? अरे, का हो? का करे तू हुआँ तरह से भागे, हाँ? का खरखरात रहा? नदी किनारे लीलगाय रहन। लीलगाय रहा? और नाहीं त का? फेकबा लंबी लंबी, शेरस नाई डेराइत, चीतस नाई डेराइत, हम शेर चीता क डांट देत, मूती मारत हिन। हमका त लागत है तुहिन पैंटे मूती मारत हा, खाली खरखराए के वजह से। देखा यार, मूते उते ना ये ठीक बा, हम डेराइत ना, हमका हल्के में लेत हू। हाँ, बड़ा बड़ा लंबी लंबी पोज बनावत रहा, हम डेराइत ना, जब डेरात ना रहे त का करे, शुतुरमुर्गियन की तरह भागे, हाँ, मुँहे के बले भहराए पड़े, वहाँ चोट वोट लग जाता। डेराइत ना जानत हू, उ तो ऐसे हम जान के भागे हैं। अच्छा, जान के भागे, तो का करे, मुँह के बला गिर पड़े हैं? अरे, वो फंस गए, फंस गए, तब गिर गए हैं। फंस गए नहीं, सब गए हैं। तोहरे अंदर ना डर बाटे, डर, समझा? तू शेर ना है, तू चूतिया है, चूतिया। अरे रानी, ऐसे बोलबू, एका कुल छोड़ा, चला प्यार वाली बात किया जाए। जवन हमार तोहार मेन मुद्दा है, हियाँ का करे हमसे आई है, बकवास करे नहीं आई है, ठीक बा? तू अपने घरे से बहाना बनाए के आवत हू, हम अपने घरे से बहाना बनाए के आई थे। लड़ाई झगड़ा जिन करा, ई प्यार करे वाला जवन है टाइम है। हाँ, तो तू प्यार कर ना, तू तो दुम दबाई भागत हा कुकुरियन की ना। अब प्यार करी? हाँ। स्टार्ट करी प्यार करी? आ तक खुरपी से काट देबा का मुँह हमार? पहले तोका ऐसे देखब। ई चलना ना होई। चलनी ना होई? हाँ, नहीं। जब करवा चौथ आए ना, तो कहीं जौन है का बोलते हैं ना, खांची, यही खांची में से ना तोका ऐसे देखब, तब प्यार बढ़े। अगर तोका प्यार बढ़ावे का है ना, हाँ। तो करवा चौथ पे ना सोने के चलनी बनवाए, वही हमार मुँह देख्या। और तोका सोने के चलनी दे दे जाइए ना। हाँ। और तू ओकरे जब बाजार में बेच के पैसा ले ले। नाही बेचब ओचब ना। अब एक काम कर, बहुत हमार तोहार मिलन जुलन होइ गए, ठीक है? हाँ। अब हम जात ही घरे। के साथ? कौन, कस घरे जात हू? अबे एक्को घंटा तो नाहीं भे। एक्को घंटा ना, हमार बुढ़िया वहाँ हेराई लागे, जाना कि नाही, कहे कहाँ चली गईन, घास छोले गईन, कहूँ और गई बाटिन। चला ठीक है, एक काम करा जानत हू। हाँ। जा फर्स्ट क्लास जौन है, फिर जौन है बहाना बनाए के मौका निकाल के फिर आऊ। तोरे चुम्मा लाई ले का? चुम्मा उम्मा जिन ला। नाही लियावा, लाई ले। नाही, चुम्मा उम्मा जिन ला भाई, हम हियाँ डेरात ही वैसे, मतलब डेरात ही, हम शेर नहीं डेरात ही, मनई नहीं डेरात ही, केउ देख ले ना, जाए के हमरे घर बता दे। मनई के ना, तू जानवर के डेरात हा, तोहर दुम जौन है हिलत होए, पुच पुच मूत देत होबा चड्ढी में। तोका लागत हम डेरात ही? और का? तू जा, हम ही ने दिन रात ही ऐसे राजा बन के से लेटा रहब। अरे शेर, शेर, शेर। शेर फेर कुछ नहीं, हम डेराब ओराब ना। चलो ठीक है, हम जात ही। हाँ, तू जा, तोका हम ही मिलेब। ठीक बा, बाय। हाँ, जा, बाय। लंबी लंबी सरवा फेंक दे बाटी। सारे न भाई शेर और अगर देख ले हमका बोटी बोटी नोच नोच खाए ले जाइए। हम भाग जात ही, बाद में 5 मिनट पहले आ जाब, यहीं ओलर जाब, ओसे कह देब कि तू हमका जहाँ छोड़ के रहो, अबे हम वहीं ओलर यही तब से। ओकरे हैजा गाड़ू के चक्कर में रोज रोज हम लेट होइ जाई थी। एक काम करत ही, फटाफट ये घास उचार के भर लेत ही। ना हमार बुढ़िया कहे रोज रोज जात हू घास छोले, घास पौतू ना, खाली हाथे चली आवत हू। अब कुछ न कुछ तो घास लेके जाए के पड़े। यही जल्दी जल्दी उचार ले, मोट मोट यही सैगर होइ जाए। इतना उचरता हूँ ना इन्हें। एमन त हमार बुढ़ाई आई जाए का उचारत उचारत। करता ना का फटाफट? का चाहत हत हमार बुढ़िया हमें घर से निकाल दे मार के? का रे हे रे हे, हे। का अम्मा? कहाँ मुँह तोपे भागी जात है? मुँह तोपे का, इतना तेज घाम आए तो मुँह ना तोपी, गई रहे घास छोले जानत हू। अब अपने आरी बगल कहूँ घास रही ना गई है, दुनिया भर घछोलनी 15 ठी उधिरानी है, सब आरी बगल घास छोल लेथिन, हम पौबे ना करी। आज बड़ी दूर गए रहे घास छोले। तो इहे तू चार ठे घास छोले हो, 3 घंटा से गई हो। चार ठे? इतना मेहनत से घास छोले तो चार ठे लागत है? इतना एक दिन से घास छोलत हो, कम से कम तोका तो पता होए के चाही भैंस काउ खात है काउ नहीं। ई गन्हौरी छोल के लई आई हो, एका एका भैंस खाए हो। अरे अम्मा, अब हम जौन पाए ओका छोल लेब, एका का करी? का करी? हरकत है कि जिन जा, जिन जा, लकलकानू कूदी चली गई हुआ। और लइके आहिन गन्हौरी, उहो चार ठे, एक सही घास नाई लइके आई हइन है। अरे अम्मा, जौन मिला हम उहे छोलब, कहत ही, अपने आरी बगल अब घास कहूँ ना रह गई, बड़ी दूर गई रहे घास छोलाई। बड़ी दूर गई रहिन है। हियाँ से 5 किलोमीटर गई रहे। हाँ, हाँ, उ तो हम जानता ही है। पूरा गाँव जब तक घूमबू ना, तब तक तोहरे चैन नहीं आए। हाँ, घुमावे के शौक तो तुहिन देवाऊ, तब तक घूमत ही, ऐसे थोड़ी ना घूमत ही। घूमत ही। चला, ठीक बा, जा घरे। हाँ, जात ही, शुरू शुरू में आदत अपने ही लगाऊ। अरे, तो लगाए है, तो गई रहू छोले का आदत छोल के लेके आ तू। एका कहाँ लेके जात हो घरे में, खंजाट लेके जात हो कुरवाई? देश कमाई नहीं ते। हेलो जानू, अच्छा ई बताओ, तू वहीं बाटे कि चला गया? अब वहीं बाटे? मतलब तोहरे अंदर डेर नाई बाटे, हाँ? अच्छा सुना, हमहू आवत है तोहसे मिले बरे, हाँ, घासी के बहाना बनाई के। हाँ, ठीक बा। हे भौजी, तू घास छोले आज के बाद ना जाबू। उ काहे? अरे हम जाब, माई के ही न त जाई घास छोले और भौजी तोर घरे काम करे ही। अरे पगलेट बाटू का? तोहार पढ़ाई लिखाई के उमर है बिट्टी, तू अबे पढ़ा लिखा, आईएएस पीसीएस बना, भौजी की तरह घास छोलनी जिन बना जानू। हम त है यही ना घास छोले बरे, हम पूरे गाँव घास छोल लिया, तोहे जरूरत नाहीं है। अच्छा, नैहर से पढ़ के आए हो, तबे ससुरे में हियाँ आईएएस पीसीएस बनी हो। अब का करी, हमरा नैहर वाले को उतना औकाते नहीं रही पढ़ावे के, से हम आईएएस पीसीएस नहीं बन पाए। हाँ, तो हमहू ना बनबे, हम जाब घास छोले, तू घरे पूरा टोटल काम करबू, हम घास छोल के लेके आओ, भैंसी खियाओ। नाही, तोहे घास छोले के जरूरत नाही ना, वो जाबू दोपहरी दोपहरी घास छोले करियो, जब कितना गोर के सुग्घर के बाटू। पहिले से हम गोर नाई बाटी, हम करिए बाटी, हम जाबे घास छोले, माई हमका कह देन, आज के बाद घास छोले हम जाबे, चाहे कत्ल हो जाए तब हम जाबे। हम कहत है घास छोले तू ना जाबू, घास छोले हम जात रहे, हम ही जाब, हमार जगह घासी वाला केहू ना ले सकत। अरे हे, तू घरे काम करू, हम जाबे ना घास छोले। कौन जरूरत है तोका घास छोले के? नहीं, कौन जरूरत है? तोहार पढ़े लिखे के उमर यहाँ जाए बस्ता लइके। जब हम कहत है ना पढ़बे तब का करे, कब से पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई के। अरे कम से कम एबीसीडी क ख ग घ पढ़ी ले ना। हाँ, तू हो ना पढ़बे हम। ना पढ़बू? ना पढ़बे हम, जाब घास छोले आज के बाद, आज जाबे घास छोले तो जाबे। तू पढ़ा चाहे ऊपर के पार्टी जा, लेकिन घास छोले तू ना जाबू, घास छोले तो हम ही। अरे ऐसे कैसे जाबू? अब हाँ, एक रपोटा मार देब ना, ही नाच के खून दई देबू मुँहे के। अरे माई, हमका कहेन घास छोले हम जाब, हम जाब। ना जाबू। हम जाब। करे हे रे, तोहन किस दिन मिली झगड़ा करे है? देखत हूँ अम्मा, देखत हूँ। का भा? एनान के बाटिन घास छोले बड़े तोरावत हैं। अब पूछा हम जो नहाई दुलहिन बलहिन नहीं जाबे घास पात छोले, ए लड़किया लपाड़ी हैं जही घास छोले, दू रापट मार के घासों के छीन ले और घास छीली न पाई। इतना ही नाही, इनकर पढ़े लिखे के उमर है, इनका पढ़ावा लिखावा, काल के आईएएस पीसीएस बनाई, जही भतारे खिया अगर पढ़े लिखे न रही तो काउ जवाब देही? देखा तू टेंशन जिन ला, उ पढ़ाई लिखाई या ना लिखाई, बियाह शादी हमका करे के बा, तोहका नाय करे के बा। हम कैसो भी कई के बियाह शादी कर देब, लेकिन आज के बाद तू घास छोले न जाबू, बिटिया हमार घास छोले जाए, तू घरे के पूरा काम करबू। अरे अम्मा, तू ना समझत, या ई लड़के घास वास छोल ना अरे पाए। हे अम्मा, कुल समझत हन, घास छोले हम जाब, हम जाब, हम जाब। अगर अम्मा कहि देहेन तो घास छोले हम ही जाब। अगर हियाँ सीखे रहे घास छोले, तबे तो जाए अपने ससुरे जौन है छोले, जैसे तू छोलत हू। जरूरी ना ना कि सबके ससुरन घास वही छेलवावे। हाँ, तो इतना दिन तू बहुत छोलू, अब आराम कर, अब हमार बिटिया करे ला होइगे, बिटिया हमार जाए घास छोले, तू घरे के जवन आए खाना बनावा, माजा धोवा, गोबर पानी करा। हम घरे के एक्कौ काम न करब, जानू कि ना? जब हमका शुरुए से निकाल देहे बाटू बाहरे, शुरुए से हमसे घास छिलवात या, त फलानी आ जाओ घास छिलही। बड़ा मजा बा का घसिया छोले में? मजा होई चाहे सजा होई, हमार जौन काम है हम त भाई करबै करब। अरे करबै न करबू, आज के बाद घास छोले तोहका ना जाए, बस जा घरे। घंटा छोलब घास। जाबै आज हमहू घास छोले। इधर त घसिया छोले में ते मार करे हैं, हम त बड़ा परेशान ही है। हे, तू फिर चलू घास छोलाई? घास छोला ना जाए त काउ करी जाई बतावा? तोहका 50 दाईं हरक देहे ना कि तोहका घास छोले ना जाए के बा त ना जाए के बाटई। हमहू तोसे 100 बार कह देहे ना कि हम घास छोले जाब त जाब। कैसे जाबू? जैसे जाए के चाहे वैसे जाब। हम बड़े चक्कर में ही, घास छोले बदे कहे के नाय होतई, तीनों टाइम घास छोले निकल जाबू। हाँ, त घास छोले तीनों टाइम निकल ना जाई। भैंस बेचारिन यहाँ चार चार ठे गोरू बछरू हैं, तू सब तो तीन दाईं खातू, उन्हन बेचारिन तीन दाईं नाय खातेन, उन्हन के खी हमही नाई जौन ख्याल रखी थी, तू सब तो उन्हन के कबो भूसा पानी नाई डलतू। अरे मनई संझा सवेरे छोला थे, कम कम दुपहरिया में तो आराम करे थे, तू दुपहरिया में सनकी रहा तू घास छोले के। हाँ, तो भाई, चापे रहबे करे ना, काहे कि हमार गोरू भूखा रहतिन, भूखा रहतिन, हम सब तीन चार दाईं खाइत, कौन उनके भूख नाई लागे? चल, हम जाब घास छोले। खाची झौका दा। घास छोले हम जाब अम्मा। नहीं, तोहका नाई जाए के बा, बिटिया हमार जाए घास छोल के लेके आए। देखा अम्मा, सहूलियत से समझावत ही, हमें सीधे से घास छोले जाए दा। काहे कि जब तक हम घसिया छोली त नाहीं ना, तब तक हमार दिमगवा एकदम पगलान रहत है, हमार माथा एकदम फिरा फिरा रहत है। लेकिन जब घास छोल लेती ना, हमार दिमाग एकदम ठिकाने पे लग जाते। हमें जाए द घास छोले। अरे, हम ये सोचते हैं, कहूँ तू घास छोलत छोलत ना पगलाए न जा। एक मारी अब कम कई द्या, अब ऐसे कम कई द्या। नाहीं, नाहीं, अगर घास ना छोलब तब पगला जाब, जानू कि नाहीं? नाहीं। देखा तोहार बहुत ज्यादा होत बाटे, हम जाते घास छोले, तू सही लड़त जा। घास छोले हम जाब। हम जाब। अच्छा बतावा, ससुरे दुइये दिन भर आन उतरे, खाची खुरपत हिमाय दू जा बताओ घास छोले आवा। अब कस मना करती यहाँ? का बात है कि सास पतोह बतकही करे बाटू? अरे तू जानबा ना, जानता है ये घास छोले बदे मार करे हैं तीनों टाइम ना, समय से निकल जाए घास छोले हुए हरकत है पतोह तू जिन जा, हमार बिटिया करे ले आए भाई भी जाई घास छोल ले आए। अरे तहार पतोह काम करत बा तो अच्छी बात है, जान ला तहार पतोह लायक मिली बाटे। हमरे एक जनी बाटिन बड़को, 3 साल होइ बियाह के, अबे तक घरे से बहरे ना निकल बाटिन। अब पंखा कूलर एसी क हवा लेतिन, एक काम कुछ नाहीं करतिन, एक खर तक नाहीं उठोतिन। ये तो कहा तहार पतोह लायक मिली बाटे, काम धाम कई लेत बाटे। हाँ, बात तो ठीके कहत बाटे, लेकिन हम सोचत ही ना कि अब जौन आज दुई टाइम ये जात हिन, त एक टाइम बिट्टी चली जावा करई। अरे ए बच्चा, ए, बहुत ज्यादा घास छोले भी जिन कुंवार रह जानू नहीं। पढ़े लिखे के उम्र समय देखा हे काका, दूसरे घरे जिन आवा करा, समझाए बताए तही। अरे हम तो डगरी में जात रहे, सास पतोह लड़ी रहेन, कह रही समझाए दी, हमसे क्या, तो हमरे पगलान कुकुर थोड़ी काटे बा। जनबा ना काका, तू जाने आज के जमाने में ना भलाई के जमाना ही ना आई बा। अगर केहू के तो समझावे जाबा ना, उल्टा तोहरे ऊपर चापी देही, जाने। जनबू ना, पढ़े लिखे के उम्र समय पढ़ लिख ले, नौकरी पाए जाबू, नहीं हम तो दर्जन घास छोले के परे, जाए भैंसी गोबर काढ़बू। अरे, वही जानते आज नौकरी एकदम लग बैठा है ना। जानता है काका, तोहार त पतोह मान ला एसी, कूलर, पंखा के अंदर बैठी रहतिन, बाहरे ना निकलतिन। हमरा हियाँ छिनारी पंखा नसीब नाहीं ना, पंखी डोलाई डोलाई हवा ले आईती। और इतना ही नाही, जौने दिन बियाहे के उतरे ना, दुइये दिन भर खाची खुरपत हिमाय दिन कहीं जा घास छोला, त काका हमार आदत पड़ गई, हमसे बैठे नाहीं रह जात। सुन ले, सुन ले, तोहार पतोह कितना काम करते, अगर हमरी के नाहीं पतोह पाई होत ना, उबियाए जातू, उबियाए जातू तू। चला ठीक बाटे, जा तहीं छोले तो जाबे करतिन। अरे हे, हम जाब ना। चुप रहा, हमसे जिन लड़ा करा, समझू? लड़े के रहा करे ना, अपने माई से लड़ा करा, हमसे जिन लड़ू। ना एक दिन मार दे खुरपत ना, मुंह से उतार फाट फूट जाए। जा बूढ़ा, बहुत बढ़ाए हूँ। ऊपर पर आई। हम बड़े चक्कर में है, ई घास छोले जात है, कुछ और करे जात है। जात ही ने, आज देखबे करी थे हम। ए भैया, ए, ए। हाँ। कहाँ जात है? जाते है गई। चला आओ, चली, हमहू चलब। तू कहाँ जाते है? हमहू हगब। हम पानी न देब, ठीक बा? अरे भैया यार, इतना पानी लीने आए, इतने में पूरा गाँव शौच ले ही यार, कहा था पानी न देब। भैया जानते हैं, एक बाल्टी जौन पानी आए ना, हाँ। ये सिर्फ हमहिन भरे के बा, हम क्यों देबो बना? काहे के यार भैया, थोड़ा दे दिए यार, इतने में हमार काम होइ जाए। अरे जा घरे, और तोरे हाथ गोड़ भगवान दे हैं, नलका चलाए के डब्बा भर ले, ठीक बा? उतने में यार हमरे पैंटे में होइ जाए यार भैया, दे दिए यार, काम चलाई दे। हाँ तो पैंटे में हम का करी, अपन हक पोकला भर ले, अपन टहरा। न देबा? अरे भैया न देब, हमें अकेले भरे के पानी बा। ठीक जा, तोहरो काम लागे। हाँ जा ससुरा, यहाँ पानी इनका दे दे, चूतिया ससुर। ए भैया हे। का? हमरे पतोहिया के देखा है? वही जंगलवा में तो जात ही है। का करे जंगलवा में जात है घास छोलई? पता नहीं। आज जात ही देखबे करी थे। कहो जानू, हाँ। तब से तू ही जंगलवा में रहा, घरे ना आई गया। और का, हमका हल्के में लेता, का हम डराइत का? ई बात तो सही है, तू नाई डरात्या। और का? यही बारे हम शेर ना, सवा शेर से प्यार करे यही। हाँ, तो जो लड़के पैदा होए ना, हाँ। वो शेर ही पैदा होए। हम चाहते यही शेर पैदा होए, गीदड़ नाई। हमरे लगा आए जानते हो, जब हम सोत रहे से ना, हाँ। ऐसे आराम से बिंदास सोत रहे, शेरवा एक खेहारा, एक खेहारा, तीन शेर आए जानते हो, उन्हन सारे ने हम कहे, "भाग सारे।" तोरे काटे नोटे तो नाई कहूँ? अरे सुनबू बतिये पहले, हाँ। उन्हन सारे ने हम कहे, "भाग सारे ना, एक हाथ मारब।" उन्हें भाग गए ना। बतावा ला, तोसे शेर डेरात है। अच्छा जानू, वो सब छोड़ा, ई बताओ, ई जंगल में बाल्टी का करता और भरा पानी? अरे हमरे पियास लाग रही, अपने दोस्त ले फोन के, हम कहे पानी लेके जंगल में आवा, हमरे पियास लाग बा, उन्होंने हमार बात मानत है, तुरंत पानी लेके आई गए। बतावा, तू इतना ढीठ हा, घरे पानी पिए ना आई गया स्वामी। और का डराइत ना, तोरे प्यार में एकदम पागल है, जान ला पागल। हमहू तोका अपन प्रेमी ना, अपन पति समझी थी, पति। अरे तोका हम अपन जान तो मेहरारू समझी थी, मेहरारू। हाँ। हाँ। तू बहुत अच्छा लागत है इन्हन बीचन। अरे तू अच्छा लागत है। हाँ, वो तो बा। हाँ। कहा था ही जानू? हाँ। हट। माई है। हियाँ का होत बा हो? हियाँ घास छोले तू आई बाटू? हाँ? अम्मा, अम्मा। का हो अम्मा? अरे अम्मा, हमरे बहुत तेज घाम लागत रहन ना, त इही आई गया छहाई बरे, देखे भइयो बैठे रहन, कह रहे इसके बतियाई ले। अब समझ में आवत है, काहे तू जवन है। ए, ए, रुक, रुक, कहाँ ताई भागे रे? कहाँ ताई भागे हैं? अब हमरे समझ में आवत ना, तू खांची या खुरपी काहे तीनों टाइम रहे। हियाँ आइके यही मोहकरिया करत हउ, घास छोलत हउ। घास ही छोले यार, बहुत तेज घाम रहा, हम कहे रहे छहाई ले। का रे, हे रे। हाँ। तै का हियाँ करत है रे? हाँ? हम आए रहे हगई। बाल्टी लेके हगई आए रहे, वो हमरे पतोह के लगे? हम तोहरे पतोह के लगे ना हगत रहे, जौन तोहार पतोह ना आई है। हाँ। हम आए रहे लैट्रिन करे, थोड़ा बीड़ी पिए लागे, तो ये आई गइन बातचीत करे लागे। अच्छा, अच्छा। हाँ। तोहार से जवन कलाकारी में ना कुल हमका पता चलता है। हाँ। चला तोहरे बापे के लगे ओरहन देइत ना, तब तोहार जवन है खबर लेत। कवन कलाकारी, फालतू मेरे बाप के लगे जिन लिया जा। काहे ना लिया जाबे? चल जल्दी। तू कौन कलाकारी देखू है? हाँ। हम देखत हई, तुसे चपक के बतियात हा, हाँ। रानी, अब हे कुल होत है, हम आन्हर ही देखत नाहीं, हम कब्बे से बैठ के पिछवा सुनत ही है। हमसे कुछ नाहीं के। कुछ नाहीं करे, चल वहीं जवन है, खबर तोहार लइहे, तब तू बतउबा, ऐसे ना बतउबा, चल जल्दी। आजकल के जवन लवंडा लफाड़ी है ना, उनका से के उर्दी अरहरी मसूरी के दाल निके न लागे, उनका से एक पालिश वाली दाल चाही। हम्मै भैया उर्दी अरहरी दाल निक लागत है, ई नाते बोइ दिन बाटी। एक दिन जवन हमरे रहन कहन, "बाबू, उर्दी ना बोवा," तब हम जबरदस्ती अपने नाते बोइ दिन बाटी। बुढ़ऊ हे। का हुआ यहाँ? अपने बेटवा के संभाल लिया। का हमार बेटवा करे सा, का करे सा? तहार बेटवा ना हमरे पतोहू के लाइन मारत है, लाइन, ओसे चक्कर चलत बा एनकर। हमार बेटवा पावर हाउस है जौन लाइन मारे, हाँ? हे, अब हमरे समझ में आई, तबे वह दिन तू गया है ना, हमरे पतोहू को ओरिस बोलत रहा, हमरे ओरिस नाई बोलत रहा। तू कहा कि जा पतोहू घास छोले जा, जाइए तहार बेटवा लाइन मारे हमरे पतोहू के ना। का रे सारे, हम का सुनत बाटी रे यहाँ? कुछ नहीं बाबू, का सुनता है? तैं तो सारे ननियोरे जात रहे। बाबू, ननियोरे गए रहे हम। हाँ। वहाँ गए मामा के यहाँ, मामा कहन कि हमरे यहाँ जो है कुछ खाए पिए के नहीं ना, तू भाग जा, तो हम भाग आए। आँखी में धूर झोंकत बाटू, हमार बेटा ननियोरे से लौटे बा। ननियोरे से ना लौटे, हम अपने आँखी के सामने देख के आवत है, हम पकड़ के हिक मारी लइके आवत है तोहरे सामने। का रे, तोरे के पतोह के साथे ए चक्कर चलत बाटे। इनसे तू पूछा, हमका कुछ करत देखी ना, सिर्फ बातचीत करत रहे, बातचीत के से कुछ हो जाए? बतावा, कुछ करत रहा ना बेटवा? हाँ, और रानी कहत रहन है, और राजा कहत रहत गए दुनो जने, और जानता है इतना ही ना, गाल ऐसे पकड़ा हुआ होत रहा। अरे रानी राजा कहे गाल उचारे से केहू के प्यार हो जात है? तब और का होत हो, हाँ? अरे उ आपस में प्रेम बढ़ावत है। हाँ, प्रेम बढ़ावत है। तू जितना झूठ बोलत है ना, ये लकड़ी भर डाल दे, नुकुरम बताइ देत ही। ए देखा, ए आजकल जौन फैशन चल गई बाटे ना, लड़की कितना गलती करे, लड़की केउ गलती ना देते, वही लड़के सारे गलती सब दे दे ही। हाँ, तो गलती दे दे ही, तेका संभारा ना अपने लड़के के। तू संभारा अपने पतोहू का, जब तहार पतोहू आए नहीं होते, हमारे बेटो कुछ उल्टा सीधा काम नहीं करते। हाँ, बात तो सही करत हा, लेकिन तू इनका संभारा और जात ही ना, हम अपने पतोहू खबर लेबई। जा, जा, तू अपने पतोहू समझा, जा, जा, जा। और तू आज के बाद ना हमरे पतोहू के लगे आया जिन, देखाया जिन ओकरे आरी बगले, ठीक बा? हमरे शौक ना लाग, ठीक बा? हम जात रहे, हमका बुलाए हैं, कहेन भैया आवा जौन है बातचीत किया जाए। तीनों टाइम घास छोले जाती, एको घास लइके आवती ना, उहे गन्हौरी चार ठो चाल लई है, लइके चली यही कहीं अम्मा का तो घास ही नहीं ना। अरे जब घास छोले जाए तब तो लइके आवे, मेन मकसद है तो ऐसे मिले जात रही है। ओमे तोहरे पतोहू गलती है ने का, हमरे बेटा थोड़ी गलती है। घास छोले चाहे जिन छोले। इनकर गलती नहीं है, ये का करे जौन है, वो जात है मिले बदे। हम कहा थे हमार बेटा जबरदस्ती बुलाए सा। चला ठीक बा, हम जात ही अपने पतोह के देखब, लेकिन तू समझा ले अपने बेटवा के। जा, जा, समझा, जा। नहीं तो ठीक ना होए, बताइ देता ही। का ठीक ना होए? बहुत कुछ कइ डारब हम। जा, जौन करे कइ लू, हम देख लेब। हाँ, जाता ही है। जा। का सारे तू ये ननियोरे घूमत बाटे, हैं? सारे ओकरे पतोह के साथ तोहार चक्कर चलत बाटे। तब हम समझिन बाय बेटवा, तू कहत बाटे जात बाटे गर्मी की छुट्टी मनावे। अब बाबू छुट्टी मनावे नानी हियाँ गए रहे, हम सोचे हुआँ नानी हियाँ जाब, बढ़िया से खाब, घूमब, ओकरे बाद बारात करब, नदी में नहाब। लेकिन नानी घरे वाले कहेन कि राशन पानी चुक गबा, का ये तोहर बाप रखेन, दाई जौन है खाबा। जब पड़वा स्पेट लग के पहुँच जाबत, का दें तो यहाँ? जवन है उर्दी निपोरवा बोया ना, उर्दी और मसूरी की दाल हमका निक नाई लागत। अब्बे जाता ही ट्रैक्टर बुलाऊ, एक उर्दी जोताई देब। जोतावा देखित कैसे जोताई ले, निक नाई लागत ना, जा गली गली भीख मांगा, कमाई खाए ले जाना नहीं आई। तो का अरहरी की दाल बढ़िया बोवे चाहे, पालिश वाली फर्स्ट क्लास वही खाए में अच्छा लागत है। अरहरी दाल ज्यादा पैदावार नाई होत, उर्दी दाल ज्यादा पैदा होत है। हाँ, ते अब्बे ट्रैक्टर का बोला हम जोताऊ बस। अगर जोताए दिहन बेटवा ना, मार था लीदी पोती निकाल लेब हम। अरे, तो हम तोहूँ जोताई देबै। देखित कैसे जोताओ, सारे भाग, सारे भाग नहीं। अगर रोके होबे ना बीच में, तो का ठोल देब ना, तोहूँ हम जोत देब। ए, खेतवा तोरे बाप का है, जौन ट्रैक्टर वाला है ना, हमसे पूछ के कहाँ जात बाटे सारे, आवा लड़े जा, सारे नहीं के खइही न कमइही, घमंड इतना देखइही। कहो हे माई हे, निछान ओकर गलती नाई है, जब तू न गई हो तू ना, उ का करे अउतई, इही बदे रोज घास छोले जात रहू तू ना। का भा माई, का भा? अरे, ये घास छोले ना जात रहीन, जात रहीन ना एक लवंडा से मिले, बोले बतियाए। अब हम जाई घास छोले? नाही, आज के बाद ना, न तोहका घास छोले जाए के बा, न तोहका जाए के बा। दो के दुनो जनी घरे में रहा, घरे वाला काम धंधा करा, घास छोले वाला बंद। हम पहिले से हरकत रहे ना कि चरी बोए है, वो चरी काट के आए, गोरू खइहा, और कम परे तो अपने खेते में बोआई जाए, लेकिन नाही लकलका रहीन घास छोले बदे। जे अंदर जल्दी। माई, अब हम जाबे घास छोले। चली जाओ ना, मार देबे एक थपड़वा घींच, कैसे मूड हमार खराब बाटे। मारे हैं एकदम नाक नुकुरा कटाई धई देहे हत गइन हो। घास छोले के बहाना पता नहीं काउ काउ आज के बिटिया पतोह कइ जावत ही हैं।